हाँ यार, समझाओ भैया। हमारे यहाँ भैया, वो टाइम के खिलाफ जा रहा थे, मैंने उनको टाइम दे दिया हर वक्त। हेलो। अरे, तोहार नाच होइ गए। Hello, hello, hello. अब वो भोजपुरी गावत है, हेलो। भैया, तुम्हार रहलो। हाँ भैया, ये तो हो गया है। उनका टाइम तो अभी हिले तो भेड़ा भेड़ा के लड़ाई है, भैया, हिले के लड़ाई है। आई सुहाग रात जहिया, ए, हेलो। का करवाई जगन्नाथ स्वामी के लड़ाई है। अब ये तो गड़रिया के चक्कर पर रहा, हीरो के चक्कर पर बा, तब आ गया। अरे तो हिरासा ना, हिरासा ना, हमरे अरे आओ, गाई जे जितना मन का है। जवाब दे दे, हाँ, देख लो कितना बड़ा ही बात है। हेलो। आप घूंघट लगा के नाच लियो, बगल उतार था, साथ बजत बा। हाँ, देख लिया ही रहूंगा। जगह खाली कर दो, नाच लो भैया, घूंघट लगा के आ जा। अरे, जाओ, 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 जाओ। सम्मान है। अरे, आधा घंटा काटा, वो एक घंटा होइगा, पूरा वाला होते। आधा घंटा काटा। दुनिया कहिए जो माननीय कमलेश प्रमुख जी, माननीय कमलेश प्रमुख जी, अगर समय के विरुद्ध काम हो तो फिर ओका आप जानिए। Sound service. आधा आधा घंटा दो जने गाए बजाएंगे भैया। चलो, आधा घंटा। जो प्रमुख जी कहा था, वो तो मान्य है। जो प्रमुख जी कहा था, वो तो मान्य है। चलो भैया, प्रमुख जी आकर के टाइम रखा दिए हैं, बहुत बहुत धन्यवाद है प्रमुख जी का। मैं अपने मंच से स्वागत करते हैं, धन्यवाद देते हैं। आप लोग बैठ जाइए, उसके बाद बिरहा का आनंद लीजिए। वाह भैया, बहुत बहुत धन्यवाद है। वाह, बिल्कुल बिल्कुल, देखिए। हेलो भैया, आप लोग बैठ जाइए, प्लीज आप लोग बैठ जाइए। अरे हाय हाय संवरिया, ए भोले जोगिया हो राम। नियम जो होता है, नियम होता है। मेरे साथियों, सबसे पहले हमारे तरफ से बिरहा शुरू हुआ। उदय राज यादव भैया, बाबरमऊ की धरती से। समय की बात ना बताओ जो जिसको दहदरा करना होता है। भैया, हम कुछ कह नहीं रहे हैं। नहीं, नंबर उनका है भाई, देता है, उनका नंबर देता है ना। नंबर उनका है? हाँ? यार, नाचने के बाद हमने उनको नंबर दे दिया। भैया, ये पब्लिक फैसला करेगी, हम नहीं करेंगे। अगर पब्लिक कह रही है कि हमारा नंबर नहीं है, तो बैठ जाएंगे। नहीं भैया, क्योंकि नाचने के बाद मैंने उनको नंबर दे दिया था। अगर पब्लिक कहेगी तो हम लोग बैठ जाएंगे। भैया, नंबर उनको दे दे रहे हैं। गाओ भैया, गाओ, गाओ। कौन सा भाई खुश रहा, गाओ। गाओ भैया, हम सब जाता है। चलो, ठीक है, नंबर अपना। गाइए। बैठ जा भैया। वाह भैया, आइए, चलते हैं बिरहा की तरफ। दया जी की उत्पत्ति इधर से गाई गई थी। दादाजी आए हैं, आदरणीय हमारे पिता तुलराम धीरज यादव जी, हमरे समर बहादुर बड़ा भैया हैं। दादाजी का उठा दे हैं तो सीता जी का स्वयंवर नौटंकी चौबला गावत हैं, तो वो बिरहा में मत जाए, नौटंकी चौबला सुने के हुआ है बा। हाँ? चलिए, बहुत अच्छी बात है, दादाजी ने सीता जी का स्वयंवर गाया, तो पहले ही बताओ, जन्म हुआ था कि ब्याह हुआ था? पहले ब्याह हुआ था? पहले जन्म होता है तब उसकी शादी होती है। आवा तोहरे तीन पीढ़ी पहले बात बतावत हुई। सीता जी के स्वयंवर गाए हैं, सीता जी के स्वयंवर के तीसरी पीढ़ी बात या। कहना बा कैसे? आय हाय हाय। जय जय जगतपति श्री राम। देखिए, मैं अपना बिरहा आधा घंटा के अंदर में पूर्ण करता हूँ। कैसे? तो जय जय जगतपति श्री राम, सिया विराजे तोहरे पास, बाटे अवधपुरी में धाम। नाम जाहिर अब जगत में तेरा। हेलो, राजकेश यादव, पढ़ौना की धरती से 100 रुपये सम्मान। शिव शंकर यादव, बाबरमऊ की धरती से 50 रुपये सम्मान। तो नाम जगत में जाहिर भगवान तुम भक्तों के रखवारे। नाम जगत में जाहिर भगवान तुम भक्तों के रखवारे। अवधपुरी मा जन्म लिहा कौशल्या जी के दुलारे। सखी लोग सोहर गावे राजा दशरथ के दुलारे। भला सयान कौन से अपने खलदारी जो संभारे। कष्ट बड़ा भक्तन के जब नरकन से लेते उबारे। हरते यही भार स्वामी अपने भक्तों को उबारे। मात शारदा के दया से नया ज्ञान हमने पाए। और हमरे मन मंदिर मा देवी को रहसाया हमने। सुकुलपुर की धरती से 100 रुपये सम्मान। हमरे मन मंदिर मा देवी को रहलाया संगाए। नित नियम से कन्हैया लाल दुर्गन की धरती 100 रुपये सम्मान। नित नियम से पूजा करता तेरा साझी रहो सारे। छोट बड़े भाई को है प्रणाम हमारा। राम दुर्गन लाल महाराज की धरती 100 रुपये सम्मान। राम धीरज यादव कहते कि बैठ रहा सब मारे, बैठ रहा चुप मारे, पंचों से ज्ञान बंधावाना। लंकापति राजा रावण युद्ध खातिर बुलावाना। देश देश से सेना लेके मार डाल। तपस्या शिव शंकर के मनमानी पर। किया तपस्या शिव शंकर के मनमानी पर। एक रोज राजा रावण पुष्पक विमान सजा। एक रोज राजा रावण पुष्पक विमान सजा। घूमे चला बैठ के रावण खातिर नय हर्षावा। पवन वेग चलता विमान जब कुछ दूरी पे आवा। पवन वेग चलता विमान जब कुछ दूरी पे आवा। आगे मिला हिमालय पर्वत पे विमान रखवावा। वही हिमालय पे एक सुंदर नारी हुई। 16 बरस उमरिया सिर के ऊपर जटा। तीनों लोक महा एक ही सुंदर नाम होगा। जैसे विघ्ननायक साचे मायन का अलग बतावा। देख मोहिनी रूप हुआ मोहित रावण लंका। देख मोहिनी रूप हुआ मोहित रावण लंका। राम धीरज यादव कहते तस कंदर बासी। एक समय की बात है, लंकापति राजा रावण वरदान ले लिया। राम धीरज 50 रुपये सम्मान है। वरदान ले लिया। रुपये सम्मान है। सर, हमारे दादाजी श्री कन्हैया लाल यादव, ओसेपुर की धरती, 100 रुपये सम्मान। एक सांस में खाली एक नाम बोला बस। ए भैया। सत्यनारायण बलभनिया धरती से 50 रुपये सम्मान। रावण जो था, शंकर जी का वरदानी था, जबरदस्ती वरदान ले लिया शंकर से कि मुझे आकाश पाताल धरती में कोई मार न पाए। ए भैया, शंकर जी वरदान दे दे। हाँ, हाँ, शंकर जी वरदान दे दे। रावण का अहंकार होइगा कि अब तो हमें धरती केहू मारे वाला पैदा नहीं बा। यही खुशी में हेलो, राम प्रसाद चौबे पर 100 रुपये सम्मान। हिमालय पर्वत की तरफ बाबूजी घूमने चल दिया रावण। वाह! आदरणीय हमारे नेताजी, आदरणीय कमलेश यादव ब्लॉक प्रमुख जी की तरफ से 500 रुपए का सम्मान छोड़े बार बार है। लाल बहादुर यादव बनानी 100 रुपये सम्मान है। ए भैया। मौर्य जी सिंह धरती 50 रुपये सम्मान। आदमी के अहंकार लाल बहादुर यादव पिंडोरी 50 रुपये सम्मान है। तो अहंकार भगवान के आहार है। अहंकार ज्यादा दिन चलत ना भैया। रावण को अहंकार हो गया है और वही अहंकार राजीव यादव दुर्गन धरती 50 रुपये सम्मान। राधे श्याम भरतपुर 50 रुपये सम्मान है। ए भैया। दया प्रसाद यादव दुर्गन धरती 50 रुपये सम्मान। वही हिमालय राम पुलिस यादव कंधरापुर। समर बहादुर यादव धरती 50 रुपये सम्मान। हिमालय पर्वत एक ठो 16 साल के लड़की तपस्या करत रहा। राजू यादव रमन की परिवार 50 रुपये सम्मान। और लड़की बड़ी खूबसूरत थी बाबूजी, बड़ी संतराम धगापुर, एक 50 रुपये सम्मान है। बड़ी सुंदर सुशील है। रावण देखिस कि जंगल में अकेली कन्या। साधुराम बहादुर मऊ धरती 50 रुपये सम्मान। और कन्या राम किशन भगत बहादुर मऊ 100 रुपये सम्मान। कन्या बड़ी खूबसूरत है। रावण ले जाके अपन विमान वही कन्या के पास रोक दिया और कन्या से बोलत बा, लेकिन कन्या से रावण सवाल कर रहा है, कैसे? अरे सुना बतिया हमार। नंद कुमार यादव गायक बलौनी पुरवा 100 रुपये सम्मान। घर मालिक की तरफ से सूचना है कि टैंकर के ड्राइवर जहाँ कहीं पर भी हो, टैंकर के पास पहुँच जाए और टैंकर में पानी भरवा दे। बहुत बहुत धन्यवाद। सुना बतिया हमार दिल जनिया ना, सुना बतिया हमार दिल जनिया ना, सुना बतिया हमार दिल जनिया ना, सुना बतिया हमार। प्यारी जोगवा रम्हावा, दुख यतना उठावा, काहे बन में जलावा तू बदनिया। रावण कह रहा है, क्या मुसीबत पड़ गई जो 16 साल की उम्र में जोग रमा के बैठी हो, कौन सी मुसीबत आ गई, हमसे बताइए। और बोलत बा का? ऐसे। अरे बैठू जोगवा रमाए, यही बनवा में। अब तुहका ई नाही सोहाय प्यारी बनिया ना, तुहका ई नाही, ए, प्यारी। वही भैया, कुमारगंज की धरती, 100 रुपये सम्मान। अरे सुना रानी बारह राम यादव मानिकगंज, 100 रुपये सम्मान। सुना रानी चित चोरी। रवि कुशवाहा 50 रुपये सम्मान। अरे बही बायु मरिया थोरी, अब गोरी कैसे बीते तोहरी जवनिया ना तोरी। हे, हे, हे। रामेश्वर यादव मरोहिया, 50 रुपये सम्मान। जवनिया ना तोरी। जंग बहादुर कमल कुमार 50 रुपये सम्मान। अरे तोहरी चढ़ली जवानी। 50 रुपये सम्मान। अब दुख भोगा दिल जानी, और बन के ना बैठा भवानी, तो जोगिनिया ना, बन के ना बैठा 50 रुपये सम्मान। जोगिनिया ना, शक्ति सदस्य 50 रुपये सम्मान। जोगिनिया ना, बन के ना बैठा भवानी। ए भैया, रावण कहे, मेरा कहना मानो, जोग रमाना बंद कर दो और मेरे साथ चलो, मैं तुम्हें अपनी पटरानी बना के रखूंगा। ऐसे आराम से चला, मौज काटा, और ये गोरहर गोरहर देहिया मारुति हाथ गोम करिया हो गया। संतराम मसौरी भाई, 50 रुपए का सम्मान। इतना सुंदर तोहार चेहरा बा, धुकोम जाता रतिहा दादा, का बताई? कहत बा का, अरे आपन हलिया ना बतायू, अब काहे काहे बनावा आयू, अब प्यारी तू कह पे लगाई है लगनिया ना, प्यारी तू कह पे 100 रुपए सम्मान। लगनिया ना, प्यारी तू कह पे लगाई। हरिहर प्रसाद गलत पुरवा 100 रुपया। रामराज बरौली 50 रुपए सम्मान। ए भैया, अरे किसकी तपस्या कर रही हो? सबसे बड़ा विधाता हम ही, तीनों लोक जीत के बैठा है, और तू तपस्या केकर करती है? बाटे कवन पिता महतारी, हमसे हाल बतावा सारी, केकर तू हुआ प्यारी दुल्हनिया। ए भैया, जैसे बाई बाबू का नाम रावण पूछे, पूरा 100 रुपए सम्मान। अब पति के नाम पूछे, तैसे भैया कन्या झल्लाई गई। 200 रुपए सम्मान। कन्या क्रोध में आ गई और क्रोध में आकर के रावण को जवाब दिया, "अरे रावण, मेरी बात सुनो।" अरे सुन के रावण की जुबान, और देवी करती है बयान, अब निसदिन हम करती भगवान की भजनिया ना, निसदिन हम भजनिया ना, निसदिन हम करती भगवान की भजनिया ना। रामचंद्र यादव, 50 रुपए सम्मान। शिव प्रसाद कुमारी को 100 रुपया भेज दो। अशोक यादव बहादुर मऊ 100 रुपए सम्मान। अरे हम राम यादव भवानीगढ़ 100 रुपए सम्मान। हम हियाँ पे भगवान के भजन करी, तहाँ तोहार छाती काहे फाटत बा? जहाँ जात रहा जा। अब तू हमरे सुंदरता के वर्णन करता है कि तोहरे ऊपर हमार दिल आए के बा, तो हमार बात सुन ला। साथी यादव इटौंजा की धरती से 100 रुपए सम्मान। अरे काय सुरतिया आलीशान, तीनों लोकवा के दरमियान। अरे कौ रही न हमारी प्राण बीती ही। रमेश घरौनी की धरती 100 रुपए सम्मान। ए भैया, कन्या ने चैलेंज दिया रावण को कि तीनों लोक में ऐसी सुंदरता के 50 रुपए सम्मान। अब हमार नाव जाना चाहत है तो हमार नाव अब सुना का बा। हर वेदवती है नाम हमारा, अस भजना पिता का प्यारा, अ सुख से बीता जीवन सारा त्रिपुरानी आना, बीता जीवन त्रिपुरानी आना, सुख से बीता जीवन सारा त्रिपुरानी आना, सुख से बीता जीवन सारा। रावण कहे कुछ भी हो, हाँ, तुम्हारा नाम वेदवती है, बड़ा अच्छा है। लेकिन राम कटवा गद्दी 50 रुपए सम्मान। तोहरे ऊपर हमार दिल आए के बा, हमरे साथे चला, हमार दुल्हन बन के रहा, पटरानी बन के। ए भैया, पहिले के राजा महाराजा दू दू मेहरारू राख लेत रहे। भैया, राखे वाले वही राख। राम प्यारे गुरु देव गद्दी 100 रुपए सम्मान। ना पर सही से सही चोरी थे। ये बात वेदवती को अच्छी नहीं लगी तो रावण से कहे, राम मनोहर बहादुर मऊ, 151 रुपए सम्मान। अरे राजा दूर दूर से आते और हमारे पिता से बात चलाते। हे रावण, अरे तोहरे जैसन बहादुर राजा आए, हमरे बाप के तेल लगाए। तेल कहाँ लगाई? अरे मतलब संतराम गुप्ता 50 रुपए के सम्मान। का तेल लगवावत है आज, चिरौरी करवावत है? अच्छा। हाँ। अरे राजा दूर दूर से आते और हमारे सीता से बात चलाते। और शादी की ताई लगाते हुए जाता नहीं, शादी की ताई। कुतुबपुरा की धरती 100 रुपए के सम्मान है। ए भैया, देवते स्वर्ग लोक से आए, शादी खातिर जोर लगाए, पिता ना शादी रचाए, धरती से 20 रुपए के सम्मान। उनके दिल मा था अरमान, मिले दमाद विष्णु भगवान, लेकिन मिटे न कौनो खान से लिखइया। ए भैया, हाँ, हमरे बाप के दिल मा तमन्ना रही कि बिटिया के शादी करब तो अच्छे घरे करब। वाह। हमार बाप हमार शादी नहीं कर पाए, ओकरे पहले घटना घट गए। वाह। हमार बियाह ना भा। करगहरा की धरती 100 रुपए के सम्मान। अपने पिता के वचनों का पालन करने के लिए मैं यहाँ पर तपस्या कर रही हूँ, रावण मेरा पीछा छोड़ दो। वाह। मजे के बात अब हुआ सुनेगा। वाह। अरे शायरी आज सभा दरमियाना, अब मेरा प्रश्न बता के जाना। सुन लो भैया सब। अरे शायरी आज सभा दरमियाना, अब मेरा प्रश्न बता के जाना। अब केकर वेदवती बतलाना थी नतिनिया ना, वेदवती नतिनिया ना, केकर वेदवती बतलाना थी नतिनिया ना, केकर वेदवती बतलाना। अरे कहते राम धीरज से रानी, अब सब लगा सुना नर ज्ञानी। अब पंचो यदि आगे के हम छानी कहानी आना, पंचो यदि आगे के कहानी आना, पंचो यदि आगे के हम कहानी आना, पंचो यदि आगे के हम कहानी। ए भैया, तो हम छानी कहानी, पंचो सुना ध्यान दे के भाई, हम छानी कहानी, पंचो सुना ध्यान दे के भाई। वेदवती कहती रावण सुन बात हमारी, और बड़े बड़े राजा आए, चला गए हैं भाई। जवन तमन्ना रही पिता के, वो पूरा हो पाई। तो एक दिन एक निशाचर रावण हमरे घर आई। और जाई घरा मा पिता का हमरे मूड़ी दीना अड़काई। और जाई घरा मा पिता का हमरे मूड़ी दीना अड़काई। बेहोश भई जब रो रही हमारी माई। आखिर महाजितायक सुंदर माता हमारी लड़ाई। अब पिता के साथ सती भई और स्वर्गलोक पर जाई। मात पिता स्वर्गलोक गए, हम यह वन मा आए। जवन तमन्ना रही पिता का पूर्ण करब हम आए। अब जवन तमन्ना रही पिता का पूर्ण करब हम आए। गुरु सहदेव चेला कहता हाल है सब। निस दिन करब हरि का ध्यान, यह जंगलवा के दरमियान मिलिहैं जौ नाही भगवान। शान से कर दिए मैं हमिया बात प्यारा। हेलो। प्रेम नगर भुआपुर 100 रुपये सम्मान। सूरज लाल 21 रुपया। ए भैया, वेदवती ने कहा, रावण, मैं किसी के साथ नहीं जाऊंगी, यही जगह पे तपस्या करके मर जाबी, हमारे बाप को प्रण नहीं। हमारे बाप हमार शादी विष्णु भगवान के साथ करा चाहत रहा। हेलो। एक राक्षस, शंकर नगर भुआ। एक राक्षस हमारे पिताजी का वध कर दिया, हमारी शादी नहीं हो पाई। वाह। और आपसे निवेदन है कि मुझे तपस्या करने दीजिए, आप अपना रास्ता नापिए जाइए। राजेंद्र निरंजन को वेदवती कहा था, वेदवती का कहा था रावण से हाथ जोड़ के काम। कौन से? बोली वेदवती अस बानी, अरे सुन रावण पापी अज्ञानी, काहे तुम करते नदानी? राम हमारा संग। वेदवती कह रही है, बात हमारी मान लिया रावण, तू का समझो गया। बात हमारी मान लिया रावण, तू का समझो गया। जगतपति के चरणों में आकर शीश झुको गया। जब तक ना मिल जइहैं स्वामी, वही हमारे प्रीतम होंगे, वन का नाम। जंगल सन्ना कही है स्वामी, पर प्राण का भगवान। पूरे जवाहर तिवारी, रामबली यादव 200 रुपये का सम्मान। डॉक्टर पन्नालाल यादव पूरा की धरती से 100 रुपये का सम्मान। वेदवती कह रही है, जब दर्शन ना देइहैं स्वामी, आपन प्राण गवावे। सुन रहे तनी, भुला रहे हो, हेलो, एक सांस में पैसा नाम बोल दीजिए, बिरहा चलने दीजिए। बाबर मऊ निवासी हिम्मत भैया की तरफ से 100 रुपया। ए भैया, हेलो। हमें थोड़ा गावे दे तो बोला कराओ। मोनू यादव गजाधर पुरवा की धरती से 20 रुपए का सम्मान। स्वामीनाथ यादव भगापुर की धरती से 100 रुपए सम्मान। ये मसरौली की धरती से मुखिया भैया 100 रुपए का सम्मान है, भैया का लाख लाख धन्यवाद है। और 50 हमारे लिए पर्सनल दे रहे हैं, लाख लाख धन्यवाद। यहाँ की धरती से सम्मान। ए भैया, लेकिन देखा रावण कहत बा का? ए, तो सुन के इतनी बात कहे रावण तोहका समझाउब हाँ। ए प्यारी बतिया माना तब रानी तोहे बनाउब हाँ। लइके चलब तोहे लंका मा गलती कर बैठाउब हाँ। करब आरती रोज तुम्हारी सबका चमर बनाउब हाँ। अपने हाथ से सुंदर सुंदर खाना तुम्हें खियाउब हाँ। निस्दिन प्यारी जो कहबू तो गोड़वा बैठाउब हाँ। सीता जनम भवा कैसे दंगल मा गाए हाँ। सीता जनम भवा कैसे दंगल मा गाए हाँ। जनक घरे मा जैसे आई पंचो भई के घात ना। रावण की बतिया सुन के लागे देवी के घात ना। वेदवती कहती रावण सुन दसकार अपने समय राधेश्याम यादव 100, हेलो, हेलो, हेलो। 100 रुपए सम्मान। हेलो। लल्लू गुलाब गुलाब 100 रुपए सम्मान। रामचंद्र यादव बगहा, 200 रुपए सम्मान है। कई अपने बल के ऊपर तुमको बहुत हुआ अभिमान बना। अपन भलाई अगर चाहा तो जाया का बना। अपन भलाई अगर चाहा तो जाया का बना। रावण कहता है देवी तो गुस्सा किया महात्मा। तेरा मोहिनी रूप देख के मोरा जिया लोभान बना। उसी से तेरी विनती करता कहना मेरा। रामचंद्र यादव पूरब सियावन की धरती से 100 रुपए सम्मान। इसी से तेरी विनती करता कहना मेरा। सीधी अंगुरी से घी नाही, सीधी अंगुरी से घी नाही निकले तो। ए, अभी पकड़ के फिर रावण बैठाऊं, अभी पकड़ के फिर रावण बैठाऊं तुम्हें। राम धीरज यादव कहते बहुत है रावण गुस्सा। शिव बाबू पेड़ पर 100 रुपए सम्मान। ए भैया, रावण कहिस देखा हम जेका हमरे नजर में, जे हमारे बस गवा हमरे नजर में, वोका हम उठाए जरूर लेंगे। जानता हूँ, जानता हूँ। तो तोहरे ऊपर हमार दिल आए गवा, यह तोहे लंका ले जा जरूर। ए भैया। राजेंद्र दरिया की धरती 100 रुपए सम्मान। तोहार पुरान आदत ही आए। वेदवती ने कहा, हाँ, हाँ, कि रावण मैं हरगिज नहीं जाने वाली हूँ। रावण कहिस देखा सीधी अंगुरी से घी ना निकले तो मैं दूंगा। निरंजन पुरोहित धरती 100 रुपए सम्मान। यक्के दाई पकड़ के पटकब ना, हाँ, हाँ, तो तोहार चिथड़ा बिगड़ जाई। वाह। मर्द मर्दे होत है। हाँ, हाँ। ए भैया, रावण क्रोध में आ गया। समझाते समझाते जब वेदवती रावण की बात नहीं मानी, तब रावण क्रोध में आए के वेदवती से कहा, "ए लड़की, ए लड़की, भले, हम लड़की होई? अरे तू नहीं यार। अरे हम लड़का होई भैया। हाँ, हाँ भैया, अरे बैठा रहा, तबही देखत बा लड़का। भाई तो विश्वास पर ही आए। बैठा रहा, तबही चिन्हत बा लड़का हो तू। सबही जानत बा भैया, बैठा रहो। अच्छा, अच्छा। ए भैया, लेकिन देखा यहाँ रावण वेदवती से क्रोध में आके कहा, रामचरण यादव पकड़हिया के धरती 100 रुपए के सम्मान। अरे काहे ना मानू हमार, ए प्यारी, इधर देखो। आज जो दान में भैया, हम प्यारी वारी ना कहो भाई, घरा वाले हमें गिराए नहीं है। अरे यार, हम तुम्हें ना कहा, कहीं रावण कहा था वेदवती से। ना लखा करो मोर भैया। ये अपना चिढ़ जाता है, हमें प्यारी कहा था। कैसे हो? हो मनई होई भैया, मोर भैया। अच्छा, मनई हो। ए भैया, कहत बा का? अरे काहे ना मानो हमार प्यारी कहनैया, काहे ना मानो हमार प्यारी कहनैया, काहे ना मानो हमार प्यारी कहनैया, काहे ना मानो हमार प्यारी कहनैया हो, प्यारी कहनैया, काहे ना मानो हमार प्यारी कहनैया, काहे ना मानो हमार प्यारी कहनैया, काहे ना मानो हमार प्यारी कहनैया। अरे बिनती हम करी तोहार, हथवा जोरे बारंबार। हाथ जोड़त ही वही मान जा। ए, कहना बाप, अरे बिनती हम करी तोहार, राम रतन ककरहिया की धरती से 50 रुपए की सम्मान। अरे बिनती हम करी तोहार, हथवा जोरे बारंबार। कहना ना माने हमार बारी हर जइया, कहना ना माने। के 100 रुपए सम्मान। अरे बाटे कहाँ तुअर भगवान, रावण कह रहा है वेदवती से। हाँ। अरे बाटे कहाँ तुअर भगवान, आ जेकर तैं करती बखान। बोला अपने भगवान के। मार डारा तो का जने का पर। तो हमको शांत बैठा देखता वैसे परवर बना है। अरे जौन तेवर तो तोहरे सबके अंदर बा भाई। इधर हमारे बाबा जी श्री राम सुंदर यादव भागीपुर की धरती से 200 रुपए सम्मान पार्टी को प्राप्त हुआ। काहे? पकड़े पाए तो उखाड़ लिए पे। का उखाड़ लियो? वही मुलक बरवा। और का? जब मुड़वा के बरवा उखाड़ लेबो, हाँ, हाँ। ये सब ही जाए तो यह फैल जाए। का हो? तोहार फोटो खींच के मोबाइल पर। अच्छा, वायरल हो, चारों तरफ। वायरल हो जाए। हाँ? वायरल हो जाए भाई। हाँ, हाँ। ए भैया, यहाँ देखा रावण क्रोध में है, कहत बा का? का? अरे बाटे कहाँ तुअर भगवान, आ जेकर तैं करती बखान। अरे अब्बे तुहका हम विमान पर बैठउबे गोइया, अरे अब्बे तुहका हम विमान पर बैठउबे गोइया, अरे अब्बे तुहका हम विमान पर बैठउबे गोइया, अरे अब्बे तुहका हम विमान। अरे लंका ले चलबे दिल जानी, अरे आपन तुहैं बनउबे नानी। नानी नहीं, मौसी बनाई। अरे, इधर सत्यनारायण दादाजी, विधायक बहुत अच्छे कलाकार हैं। इनकी तरफ से 50 रुपए का सम्मान दादाजी के चरणों में रहा अपना। इतनी देर से चिरौरी करत बा तो उनका नानी मौसी बनाए? हाँ, का बनाए? नानी मौसी ना बनाए। हाँ, हाँ। बनाए का चीज? बुआ बनाए। अरे लंका ले चलबे दिल जानी, आ आपन तुहैं बनउबे रानी। आ लाखों निश्चर तोर भवानी करिहैं सेवकइया, लाखों निश्चर तोर भवानी करिहैं सेवकइया, लाखों निश्चर तोर भवानी करिहैं सेवकइया, लाखों निश्चर तोर भवानी। अंकित यादव, ट्रक ड्राइवर, 50 रुपए सम्मान। ए भैया, कहत बा, अरे एतना कहि के जंगल बीचे, रावण हाथ पकड़ के खींचे, अउ उनका पटके ऊपर नीचे रोवे दैया मैया, उनका पटके ऊपर नीचे रोवे दैया मैया, उनका पटके ऊपर नीचे रोवे। कालीराम यादव बराड़ को 50 रुपए सम्मान। अरे बोली वेदवती गुस्साए, बोलिया मोर छुई देहे। श्याम यादव प्रधान राम की धरती से 200 रुपए सम्मान। रावण अगर खबरदार हाथ लगा दिहा तो फिर बात बहुत बिगड़ जाई। अरे बोली वेदवती गुस्साए, कहिया मोर छुई देहे। यादव की धरती सम्मान। आ जियरा हम दियबै गलाय पापी यही ठैया, जियरा हम दियबै, ए पापी यही ठैया, जियरा हम दियबै गलाय, पापी यही ठैया, जियरा हम दियबै गलाय। सतनाम यादव भी हमारे गुरु को 50 रुपया। ए भैया, जियरा हम दियबै गलाय पापी यही ठैया। अरे तुमने किया मेरा ये अपमान। की धरती से 200 रुपए का सम्मान। राजेंद्र 100 पर 100 रुपए का सम्मान। अरे तुमने किया मेरा ये अपमान, अब तेरे वध खातिर शैतान। अब लेबै जनम बचे ना जान, तेरा निरदैया, लेबै जनम बचे ना। तेरा निरदैया, लेबै जनम बचे ना जान, तेरा निरदैया, लेबै जनम बचे ना जान। अरे एतना कहती नृप की बाला, सत से रचती चिता निराला। सत से रचती चिता निराला, अब पैदा किया अगिन के जाला, सती वही ठैया, पैदा किया अगिन का, सती वही ठैया, पैदा किया अगिन का जाला, सती वही ठैया, पैदा किया अगिन का जाला। ए भैया, वेदवती समझ गई कि रावण से नहीं, नहीं जीतूंगी, तो अग्नि देवता को साक्षी मान करके वहीं पर प्रकट कर रही है कि अगर मेरे अंदर सत्यता है प्रभु, एक अगला की आन बान शान की बात है, अगर मेरे अंदर सत्यता है तो आकर के मेरी लाज बचा लीजिए। इतना कहते बाबू धरतिया फटत बा। कैसे? अरे एतना कहती नृप की बाला, सत से रचती चिता निराला, अब पैदा किया अगिन के ज्वाला, सती वही ठैया, पैदा किया अगिन का, सती वही ठैया, पैदा किया अगिन के ज्वाला, सती वही ठैया, पैदा किया अगिन के ज्वाला। अरे जैसे भई अगिनिया जारी, होई गई सती चिता मा प्यारी। आय विमान गई सुकुमारी, भज रघुरैया, आय विमान गई सुकुमारी। रघुरैया, अरे वनकै पिता रहे जो प्यारा, इहो बतिया हमरे तनी ध्यान दियो जाए आप सब। वनकै पिता रहे जो प्यारा, अरे सायर कवन निशाचर मारा, नाम बतावा सभा मझारा, जल्दी बोला भैया, नाम बतावा सभा मझारा, जल्दी। और साथ ही साथ हमरे खातिर 150 रुपए का। जल्दी बोला भैया, नाम बतावा सभा मझारा। ए भैया, ए भैया, नाम बतावा सभा मझारा, जल्दी बोला भाई। अरे यादव कहीं करा ना शोर, ज्ञानी ताका हमरी ओर, टाइम रात रही की भोर, जनता ताका कैरिया, टाइम रात रही की भोर, जनता ताका कैरिया, टाइम रात रही की भोर, जनता ताका कैरिया। तो टाइम कवन रही ज्ञानी, हमका देना बतलाए हो। टाइम कवन रही ज्ञानी, हमका देना बतलाए हो। दूसर जनम ही देवी जी कमल फूल पे आए हो। कमल फूल के ऊपर बैठी सुंदर रूप बनाए हो। ये रोज रावण पहुंचा सामंदर पर आए हो। देख सुंदरी कन्या का गोदिया मा लिया उठाए हो। लइके गवा है लंका मा मंत्री का दिया बनाए हो। मंत्री बड़ा ज्योतिषी था, रावण से कहा, यह कन्या से नाश तुम्हारा लिखा वेद मा। 100 रुपये सम्मान। यह कन्या से नाश तुम्हारा लिखा वेद मा। लक्ष्मी कथा को 50 रुपये सम्मान। इतना सुन के रावण गिया समंदर मा हाय हो। वह करुणवा नीचे नीचे गई जनकपुर आए हो। राजा रानी हर जोत जब फरवा तक आए हो। प्रगट भई जानकी मैया कन्या रूप आए हो। वनही का राजा लइ आए सीता नाम आए हो। वनही का राजा लइ आए सीता नाम आए हो। सिया जनम के हलिया पंचो हमने दिया आए हो। गुरु सहाय चेला भैया लिखे समय। 150 रुपये सम्मान। 2 मिनट ज्यादा हो गए। सुकुमारी। और समय के विरुद्ध काम। 50 रुपये सम्मान। वनही वेदवती सुकुमारी जन्मी जइके जनक दुलारी। प्यारी जेकर रही है सुरतिया। Hello, hello, hello. प्रभात ये हमारे आतिक बाबू, आतिक बाबू की तरफ से आपके लिए 101 रुपया मिलता है। कुल करने के समय। ए भैया, हेलो, रतिपाल भैया, रतिपाल भैया पहाड़पुर की धरती से आपको पूरे 100 रुपया मिलेगा। ए भैया, हेलो, हाथ जोड़ के नंगा में भाई बा। हाँ। नहीं भैया, बैठो, थोड़ी थोड़ी देर के मौका बा। हाँ भैया, फिर ए भैया, हमारा हाथ जोड़ के नंगा में भाई बा, बैठ जाइए। बैठो भैया।